कहत रहू धनिया उनिया ले आवे का, आज चटनी बनावा जाए का? हाँ, चला। केकरे के हम चलबू? अरे, वहीं बाटे उनका डब्लू खेतवा ना। चोरी करबू त देखिहैं ना? कुछ न बोलिहैं। कुछ न बोलिहैं? नहीं, कुछ न बोलिहैं। जानत हू? हाँ, जानित जे करिया, चली फिर? चला। चल। चल। चला, आलू में उबाले होए, ओकर बाद चटनी से खाए होए हो। चल, चल। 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 नहीं, नुकसान ना करा। का हो? नहीं, सब उचार ले, कुछ ना बोलिहैं। नहीं हो, नुकसान जिन करा, नोच ले बस। अरे यार, सब जानित के कया हो। देखात तो बड़ा बड़ा है, देख ले सोनुआ के पेड़वा हो। चलो नोच ले। चलो नोच ले, नोच ले। बस कर हो, नहीं, ये बोल, देखत नहीं है। बस कर, ए। बस कर, बस कर। अब ढेर जिन अच्छा। नाही। अरे धनियो नोचबू कि लहसुनवा अकेले नोचे पड़ी है, सब पूरा नोच डाल। पेड़वा ओड़वा जी कचरा, नुकसान काहे बरे करत यह? आई थी दूर। ये हमार चप्पलवा अटक गवा। ये गील हा, सींचा है। हमका ऐसे निकरे दे, नहीं अगर देख लेंगे ना तो हमहीं चार गारी पउबे। चला बस करा। का हो, धीरे धीरे नोचती है, जल्दी जल्दी नोच ला, भाग चली। आई बहिनी, मनई के ना नोचा का हुआ, जानवरन के ना जल्दी जल्दी का काटबू खेतवा का? अरे आपन थोड़ी ना बाटे, आटे दूसरेन का। देख के काम करे के चाही। अरे जेकर या देख ले होई हो। कोनो दिक्कत नहीं है। यार का देख ले? अरे हम जानित जेकर या। का जानत हू? का जानित हू? कुछ नहीं जानत हू। चार गारी देंगे, सही हो जाए। अरे हम जानित हू, हमका बताओ जी आई। हाँ, लड़ लेबू, जीत लेबू। अरे हम कुछ ना बोलब हो। चला, चलिए, यहाँ बताओ। पहले थोड़ा सा खोटत जा। खोटत तो वही। अरे तनी बचाए के। देखा था इनका तंग मंगरू के हमका सब लहसुनवा पियजिया सब तोड़ लेता है। चलिए बताए इनका पहले। धीरे धीरे उचारती है, जल्दी जल्दी सहराए ना। ए, नोच ले जल्दी जल्दी हो। नोच ले, चलाई के है, ना है भाई। नोच ले जल्दी जल्दी, चली घरे। खोट लू हो? ना, अभी बाकी बा हो। भाई, कितना उचरबू भैया? भाई, आवत ना है, उचर ले खूब। ई बतावा, केथी पूछ के लहसुनवा तब तोड़ लेत गया? जेकर या जाने। जेकर अटे, ओका हमको पता है। तोका कुछ ना पता। बोले वाला भाई। ये हमारा देखा, हाथे बोवा है, देखे ही हम। चला, तू जनता ना, हम उनका जानी। जेकर या जानी तू। जब अइहे ना, तो हम बताई देबे, जा। भाई, लिया के आओ तो भाई, पटक के मार खाओ, सही हो जाओ। जा, तू लिया के आवा, जा। जा, तू लिया के आओ, हमका का। जा। तोरे के जब उचार लग जाता है। का बे? वो लहसुनवा पियजिया हो का? कौन लहसुन प्याज बे? जौन बोए या। लहसुन प्याज? और का, ये मोबाइल चलावता, सब उचार लग जाता है। के उचार लग जाता है? आए मनई उचार लग जाता हो के? अबे हम तो कहे कौन मनई आए बाटे में जौन हमरे के उचार लग जाता है। तीन ठे मेहरारू ओही में खात यहाँ उचरतू है। लहसुनवा मरचुआ कच्चे खात यहाँ है। और का? चल देखी त बताए के आटिन खा। आवा चला देखाई। चल। आवा। हो, इतना थोई गयो होए ना। अरे बहिनी, आलू पूड़ी बनवाई का है कि नहीं? अब तू का करबू? नहीं भैया, हम तो चटनी पीसब। तो होई तो गोवा, और का लेबू? आवा चला देखाई। या देखा, या। का सुनो? या देखा। बतावत जा तो, अरे, इनका देखा था, एक बादव जुटी है, हम तई बगल हुआ हो तो। अरे, चटनी बरे लेत रहे भैया। अरे, चटनी बिना लेत रहू, कैसी पूछू, चटनी बिना लेत अरे, हमके दिखात है, ले ली। भाई, ये निकाल, लहसुन धनिया का नुकसान करे ही का? मतलब, क्यों कहे, हम ऐसे लहसुन, प्याज, मरचा, कुछ भी आलू उलू बोए रहे, इसे देखबू तो ले ले। अरे, आलू का, आलू थोड़ी ना लेते ही, देखते ना, लहसुन धनिया तो ले यही। अरे, हम चटनी बरे तनिक ली नहीं। ए, सब केहू कहबू तैन तैन ली नहीं तो के ढेर के लेत है, सब इतना इतना लेत है। चुप रहा। अच्छा, ई बतावा, नुकसान कतौ करे ही? यार, देखत गया पालतू की कतल जा रहा, बतावा। अरे, तू तो बोल, बस करता तबे नीक लागत है। हाँ यार, एहू आवत तई के। सारे या, कचरा कचर देता। पूरा कचर जावत आ तू। अपने कचरा ता हमका सबको बतावत, हम कचरा। पहले कचर जाए तो का करे हो मना? हाँ। जौन सब तोहरा ओरा है, कतो नहीं सब तना तोरे हैं। ए नहीं, जब तोरे नहीं जाए। हाथे में ले यही। हम ना तोरे, ए ना देखे हैं। वो ना देखे। ए नहीं देखे ने। हमारे देखे तब तनका ले जाए, चाहे। पूरे उचारी जाई। ई सही कहत है। हाँ। एकदम सही कहत है। अरे तू सब का बात कर या चुप्पे चुप्पे सुनत है? का बतलात है? कुछ नहीं, का छोड़ के इतना तनिक उचारी त इतना हंगामा करत है, चाहे दूसरे के हमन काड़े होए। का हो हंगामा ना करी, इनका कहना बा पूरा हमार खेते उचार लइ जाए। उचार के जोतवा दे खेतवा। पड़ा है। तो हाँ, खेतवा कहाँ लइ जात? कहाँ लइ जात? अरे हमार काहे के मतलब खेतवा की ये पालकिया उलकिया उचार लइ जाती है। कहाँ उचारे ही? पलकी देखात है तोका? कहो काले नहीं तो आई रहन ही। हाँ। नहीं, अरे नाम नहीं आए रहे नाम लगावा था। काल इनका हम देखे, लेकिन तोका नहीं देखे, नहीं तो हम बताई दिए होई, इन्हीं का उचारत रहे। दुई जने रहे। तोका हम तब पहचानबे ना करी, हम तो पहचानबे ना करी, कहाँ तू हमका आज बता? अरे तो जब हम तोका देखे नहीं, हम तोका खुदे ना चिन्हित, उनका देखे काल। कबे ई बताओ तो कहत नहीं है, ये तो सब कहत दुई जने रहे ना, अकेले नहीं रहे। अबे हमारे तो आ रहे, तब तोका बताए ना, तब पूरा कचर डाले आ। आपन तो ना बताओ, काल दुई जने रहन, पूछा के के रहन। पूरा देखा था, पूरा मारत यहाँ खेत नाश कई डावत यहाँ साले। तू का देखा था, कम से दोस्त है, कुछ तो बताए देवा करा। आए बताए तब ना बता कि यो कचर डाल होते सब ले सुनो। अरे राम रे, इतना झूठ बोलता है दीदी, अब इनका गिरा मारा सही हो जाएंगे, झूठ बोलिए तो। मतलब सामने देखा थे, वो कहा क्या झूठ बोलता है। सामने भाई नुकसान है, बताओ, का नुकसान? पूछा उनसे कहा के कल लिया कारण काल। कबे के रहन? अब पता ना के रहन, हमका पता ना बा। संगे लिया के आ रहन है। नहीं, संगे लिया के नहीं पूरा मारत यहाँ एकदम से बेकार कई डावत यहाँ। बेकार हम नहीं कर रहे, ये कर रहे। पालकी की दे, कचर उचर दे, खाऊ ला ना। काले नहीं आए रहन, उचार के इतनी, इतनी पालकी नहीं रहे। कब हम कहा बतावत कबे हैं दिन दिन हमका एकदम कम हो जात है। इतनी, इतनी पालकी तसला लेके रहन, तसला में भर के लेके गए। ना यार, हम पालकी को उचार पर का झूठ बोलत है। वो काल एक गड्डी खुदे ले गए हैं धनिया। उचार के। सबको बतावत धनिया नोचे रहन, लहसुनो नोचे रहन, पलकी उचार रहन, मुरई उचार रहन, सब तो उचार उचार इतना, इतना एक तसला भर के लेके तबे तो तोहरे किया जब देखी हम तब सागे बनत रहा, तो हम हाँ, सोचे कि कहाँ से इतना सब कुछ आवत है फ्री के, इतना ढेर ढेर पावत रहे, उचार ले जात। आए बाजार से लेके आ रहे का फ्री वाला, हम ना खाई, बतावत मिले। एक तसला बाजार में, तसला में भर के बाजार में मिला था। भौजी, तू झूठ बोलती है, एक तसला न मिले, चाहे चार अरे तो तसलवा बजरिए से खरीदी है, तो का ऐसे, ऐसे लेके आई है? अरे दो जने छिदाए के लेके आई है, झोला में भर के लेके आई है ना। पहले हमरा तो बतिया सुन। हाँ, बताओ। हमार कहे के मतलब है कि चार तसला ना आठ तसला खरीदे, पैसा दे के खरीदी है। पैसा दे के खरीदी है, झोला में लेके आई है ना। झोला में लेके आई है, बोरिया में लेके आई है, तसला लेके बाजार थोड़ी ना जाई है। हाँ, ये बात तो सही है हो। झूठ बोलता है भैया। झूठ बोलता है सीधा है। अरे यार, सही बोला, तू उचार को एक दिन में पूरी ना उचार के लेके चला जाए, देख ले, देख ले, देख ले, अपने बताओ तो हाँ। देख ले। ई कौनो बात चुराया है। ई कौनो बात थोड़को आ यार, तू जब चाहबे तब उचार के लेके चला जाबे, वो बिना पूछे पछोरे। तब हमका लागत है, बतौबो भैया हमका। कहे ना, हमार तो ना अकेल बोया, का पालकी, लहसुन वहसुन बहुत जने बोए यार। अरे कहाँ, कहाँ चला, चला, अरे भैया, जात ही घरे अपने, और कहाँ जाबे, हमका कतौ जाए के है। हाँ, काम तो होइन गया, बढ़िया उचार, उचार तो का काम हो गया? तनिक नोचे आए का दिन कहाँ से फाट परन भूते। आ, चाहे अपने लइ गए हो, चाहे अपने कुल नोच के लइके गए हो, और बता देन कि भौजी हरे नोचत नहीं। चला, अच्छा सुन ले, आज बाद एक खेते में जिन देखाए पाऊ, सुन ले। कान खोल अरे, हम तो शायद ना आउब, लेकिन उनका देखे रहा। हाँ। अरे, वो तो हम चला बहिनी। देखते रहित रोज। चला, चला, चली हो। पहले सुन ले एकदम ढंग से। हाँ, बताओ। आज बाद खेते में गलती जिन देखा जाऊ ना, जान लू पैसा सब लाई ले, जितना ही पहले उचारा है। जब पैसा लेके आओ तो पैसा लाई ले। जब जौन है पहले उचारा रहे, वैसे तो आउब ना, अगर जौन है ये उचार के ले जाइए तो ओका बारे हम ना जानी थी। तू अपन देखे भैया उनका। वो का करे उचार नहीं, आज तुम देख रखावे बैठा रहा करा ना फिर। चला अच्छा निकलो, जा। हाँ। पता लग जाओ ना कि हमसे ना, हमसे अरे तो करी। कहाँ यार, देखा, सब पचल डावत है, देख ले। अरे, तो कतरा ना जाता ऊपर पर की जाई का? आवा। अच्छा, जा, जा, निकल जा। आवा बहिन। कहो ही बतावा। हाँ। ये सब तो यार ऐसे रोज रोज पूरा उचार जावत हुई, ऐसे आए, आए। ए नहीं, सब उचारबे करत ही रोज। उनके सामने हम बोल ना पाए ना, बोले का, उन्हें सब उचारत ही रोज। काहे उनके सामने ना बोल पाया यार तू? का बोले भाई, 3 महीने पटक के मारती तो का बोले तो मैं? हाँ बे, ते सही कहा था बे, एकत हम सोचबे ना भे बे। ये ना डेराय, ये ना बोलबे ना लेकिन हमार खेत रहा ना, ऐसे क्यों ना मार देंगे, बतावत रहा। बात सही है तोहार। अच्छा, ई बतावा, हाँ। वो जौन यार बजरिया से लावत रहा, वो बजरिया से लावत रहा कि हीं से उचार के लेके जात रहा? अरे यार, बाजारे लेके आ रहे, दूसरे के हम चोरी वोरी ना करी थी। सही में? और का, नहीं जब वो चोरावत होंगे। कब से इतना सही हो गया हो? वो दिना देखे रे, आलू उचार के, आलू खोद के लेके जात रहा वो दिना। वो तो दूसरे के हम आलू खोद के लेके जात रहे। चल अच्छा, सुना, हाँ। अब केउ जनी आवे त हमका बताए दे, अब केरी एक जितना उचारी है दूसरा केउ ना, अगर मान ला तुहू उचार के खाए होबे। अच्छा सही से बताओ, तू खाए है कि ना? ये मैं एको दिन हम झकाऊ ना है, बतावा था। चला ठीक है, अगर तू ना खाए होबे, खाए होबे, सब ही उन्हीं सबसे भरवाओ, चिंता नहीं करा। चला आवा, चला जाए, लेकिन देखे रहे, हाँ। आवा चले। हाँ, चला आवा, देख, चला जाए।